हाँ? कौन है शांति? बोला से बात करी। अरे भैया, शांति का मतलब कि शांत से बात करा। कौन है शांत? बोला से बात करी, जल्दी बोला। अरे मतलब कि अरे, तुम कैसे पूछ के आम तोड़त ही? अरे, बेल तोड़त, कैसे पूछ के तोड़त ही? हाँ? कौन है शांति? बोला से बात करी। अरे भैया, शांति का मतलब कि शांत से बात करा। कौन है शांत? बोला से बात करी, जल्दी बोला। अरे मतलब कि आवाजिया तनी कम कई का करा। मतलब? तू सब ऐसे ही तोड़ नहीं बा, हमने का कहा? तू ही सब तोड़ के चोराई ली बा, बतावा। हाँ? कौन है शांति? बोला से बात करी शांति से। शांति मतलब, अरे शांत से बात करा। अरे यार, कौन है शांत बोलइबे? अब मारा लगा हम, जनते नहीं है भाई। अरे मुंडावा तैं यार, आप तो। रुक पहले यार, अरे मुंडावा, ई बता, जब सबका बार आवत रहा, तब से टकला रही, हिले का, हैं? नहीं, हैं? भैया, कहिया छिलवाए। का करा छिलवाई दे? मत छिलवाओ सर। काहे? काहे का? कैसे पूछ के बोल चल ले? अब मारा गई था, था। तो यार, पैसा ना चाही, पहले ही बतावा कौन है शांति, बोलावा से बात करी। आई बाजू बात बेल तोड़ा मार। पहले बतावा, आई बाजू बात बेल तोड़ा मार, आई बात। तऊ नहीं बे नर मुंडावा। चल, चला घर पर। तऊ आई गीला, तवन मारा पड़ी मार, जानी लग तू करे करेगा। चला भागा। आया मत आजू बात नहीं, मारा, मारा, चार सौ पैसे दे दे। सारे रोज रोज हमार पेट आवा तो सब तो मारा पड़ी मार। मैं सारे रोज आई हमार पूरा पेट तोड़ना वाला। अब देखो तो इतना सबके मारा पड़ी। अरे दरबा, हमारे कहा थी शांति से बात करा के थे, कहा कि कौन शांति है? बोलावे के शांति से बात करे थे। और हमने कहा था कि तू आराम से गया था, कहा था, "कौन आराम से, कौन आराम से?" हाँ, कहा तो है। मैं तो पकड़ रहा है। मैं घर में तो देखता।